छोटके जने के बियाह बाटे 10 दिन बाद, और देखात नाई बाटे। कलुआ के बप्पा मुंबई से नाई आवत रहे, बहुनान पहुँचे वाला बाटे स्टेशनवा पहिया, जाए का ले उते। सुबेरवे से ना हेरित बाटे, कौनो ओर देखात उखात नाई बाटे। अइसन तो नाई बाटे कहूँ भाग वाग गए है का? अरे भागा वाला बा बहिनी, तुहू जवन बात करत बाटू, मने कहाँ भाग के जाई? हमरे परवरिश में ना कौनो कमी नाई रह गया बाटे कि वह अइसन कौनो मेर काम करिहैं, जान पायो है? अरे बूढ़ा, हम जानित बाटे तोहरे परवरिश में कौनो कमी नाई रह गया बाटे, लेकिन जहाँ जेकर मन लागी, जहाँ जेका पसंद आई, वहीं तो वो करिहैं। नाई तो तोहरे दुनो जनी के कहे के मतलब का बाटे कि बेटउआ हमार भाग गए बाटे, ओका लड़किया नाई पसंद बा, ओकर शादी हम जबरदस्ती कराइत बाटे? ऐसा कुछ नाई बाटे। 20 चक्कर बैठा के पूछन ना ओका हम कि भैया रे बियाहवा ते करबे, भैया रे बियाहवा ते करबे, बीसों चक्करवा कहिस रहा, अम्मा हाँ हम करब, बीसों चक्कर करब। अरे ए अम्मा, हम्मे लागत वागत नाई बाटे कुछु, तनी सा पता करती कहाँ बाटे, जाए कहिया ओन्ने रेलवे स्टेशन पर से ले उते, पहुँचे वाला बाटे बम्बई से ना हुए, थका हारा होइहैं, अब्बा वहाँ से टैक्सी उक्सी पकड़ कहिया तो और परेशान होइहैं एकदम से। अब घरे मर्दी मर्दा है तो जाए के अपन मोटरसाइकिल लेके बैठाए लो, 3-5 मिनट लागत। ये हमें पता का करे के बाटे, कौनी ओर गए हुए होई अपन कोनो काम से ना, अब आई गई घरे। अरे ए माई ए, जान नाई पाए बाटे, तै सुने नाई है, चाचा लड़की लइके भाग गए, मंदिरी मइया बियाह कइके घरे आवत बाटे, जानियो? अब लियो लीला सुनो तू। अच्छा भाग जाओ दहिजरू पुतो यहाँ से, मजाक मस्ती करे कहिया ना, हमार मूड नाई बाटे, जान पाए बाटे? मने बेटा बियाह अपने तय करे बाटी हम, 10 दिन बाद शादी बाटे, और तू कहत बाटे लड़की लइके भाग गए बाटे, ऐसन मेर काहे करी हो? अगर जो का करे ना हो बियाह तो पहले ना बताई देते हमसे। पहिला नंबर तो हम मजाक मस्ती करित नाई बाटे, अब्बे आवत है चाचा लइके ना सथवा, तो देख लिहो कि हाँ करे हैं कि नाई करे बाटे। जवन तुमका लागत बाटे कि हम मजाक मस्ती करित बाटे, हम तुमसे मजाक मस्ती ना करब। देखो, देखो अम्मा, देखियो, तुहे लागत रहा हम झूठ कहन बाटे, लेकिन चाचा शादी कइके नाई आइ गए बाटे मंदिरी मा से। तुमका का लागत बाटे कि हम ऐसा फेंकू बाटी, फेंकू चंद हई कि जवन बात बोल देबे ओकर कौनो महत्व नाई रही? अरे ठोक पीट के बोलत हन हम, गोर्रे राम है गोर्रे। अरे नास होए हमरे भैया, ई काव कइ डारे बाटे? 10 दिन बाद तहार बियाह बाटे, शादी बियाह तय होइ गए बाटे, कवन मुँह देखाई हम लड़किया वालन कहिया? एका बताओ तनी सा, कवन जरूरी रहा ई कुल करे कहिया? अरे जब तहार सदिये तय होत रहा तबे बताइ देवो तो कि हमें लड़किया नाई पसंद बाटे, हम कहूँ और करा चाहित बाटन। हम का करे कहिया अपन ढिढोरा पीट गाँव भर में कि हाँ हमरे बेटा के बियाह तय होइ गया, हमरे बेटा के बियाह तय होइ गया बाटे। और आज जब दिन नच्चियर आइ गया बाटे तो तू भाग कहिया शादी कइके खड़ा हुआ बाटे हमरे सामने। अरे ए भैया, पूरे सपनवा, पूरे अरमनवा पहिया पानी फेर दियो बाटे। काव काव सोचे रहे, काव काव कहे रहे कि करब तोहरे बियाहे महिया। अरे तोहरे भैया आवत बाटे बम्बई से ना, बहुनान रेलवे स्टेशनवा पहिया उतरा बाटे, तोहरे सदिये खत्ती तो आवत रहे। काव कइ डारे बाटे भैया, काव कइ डारे बाटे तू? अरे ए दीदी, तुमसे का बताई हम? सोचे रहन हमहू कि हाँ, हमरे देवरवा के बियाह पड़त बाटे, हमहू नीक नीक साड़ी लइके आइब, गहना गुरिया लइके आइब, मंगाई के और पहिनबे, और हमहू नीक के देखाबे बियाहे महिया। चार आदमी देख कहिया, हमहू कहिया, कहिया, हाँ, देखो मेहरारू बाटी एक ठो। देखो, हम 7 साल से ना, ए लड़की से ना हम प्यार करित बाटे, और एकरे लिए ना हम कुछ भी कर सकित है। अगर जो मरे के होई ना, तो हंसी खुशी हम मरे के लिए तैयार बाटी। और तोहरे सब इतना कुल्ले सोच लियो रहा, कब्बो हमरे खुशी के बारे में सोचो कि हमें खुशी कहाँ मिलत बाटे, हमार मना का कहत बाटे, हमरे मना में कौन लड़की बाटे, कौन लड़की नाई बाटे। तोहरे सब कैसे डिसाइड कर सकत हो कि हाँ, हम यही शादी कर लेबे? अरे ए चच्चा, 7 साल से करत हो चाहे 70 साल से करत हो, जब सदिया तहार तय होत रहा, तब तुम्हें बताए नाई दिए के रहा कि हाँ, हमें नाई पसंद बा लड़किया? अरे का बतावे, पूरे सपना, पूरे अरमाने पहिया ना एकदम मार कहिया पानी फेर देहो बाटे तुम। समझ गयो बाटे? काव काव सोचे रहन कि चाचा के हमरे बियाह बाटे, ई करब, हऊ करब, लेकिन कुलिये चौपट होइ गए बाटे। गाँव जवार में मुँह नहीं देखावे लायक हम रह गए बाटे कि मुँह देखावे लायक रह गए होई। अच्छा चलो, मुँह देखावे लायक नाई हो ना, तो मास्क लगाए के घूमो गाँव गाँव महिया, लेकिन रास्ता हमार छोड़ो, हमें घर में जाए दो मेहरारू लेके अपने। रुको दहिजरू पुतऊ, तहार बहुत मन बढ़ गया बाटे, हाँ? तू कुछ पाइन जाओ, तब सजावो, वसना सजावो तू। देख लियो अम्मा, अगर जो अम्मा एक्को हथवा लगाई दियो ना, हथवा छुई भर गया हमरे ना, तुरंते लगाई 100 नंबर के लगे फोन और दनदनहाटी आई जाई पुलिस वाली गाड़ी और लाद फाड़ के तुम लोग का लइके चले जाई और हम मस्त घर में अकेले राज करब। एक बात ध्यान रख लियो, हाथ लगायो भल्ले ना हम्मे। अरे नाई, नाई अम्मा, छुइयो ना, हथवा ना लगाई दादा, हथवा ना लगाई। नाई कहूँ बलाए वलाए ली है पुलिस उलिस ना, तो चल के जेलिए काटे के पड़ी अपने सबका। ऐसे बढ़िया रहा जो कुछ ना बोलो, जाए दो चुपचाप मार के यहाँ घरा महिया। जाओ, जाओ भैया, घरा महिया जाओ, तू तो हमार परान ले लिहो बाटे आज। तो भैया बाबू बहिनी केकरे केकरे घर में ई मेरवा हुआ था, कमेंट के बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।